हम नहीं, आगे नहीं जाऊंगी। अरे जानता हूँ, हाँ। वहाँ गार्ड आवत, गार्ड, चला भागा। कहाँ? आओ चले रूम पे चल जाए। चल, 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 चल। ई बतावा, इतना ऊपर चढ़ाए दो, हमार सांस तर ऊपर करे लाग, दर्शन के का पाऊ? अरे तो कोई पाप किए हो क्या? पुण्य तो मिला ना भगवान के पास में। हाँ तो का मतलब रहा? वो ना क्या है ना बेबी, मैं भगवान से प्रार्थना की कि मेरी शादी तुम्हारे साथ हो जाए, ठीक है? हमार शादी तो भई गाँव में। अरे वो गंवार छाप को छोड़ो, मेरे जैसे स्मार्ट बीबी चाहिए तुमको ना। अरे तो 20 दाईं शादी न होए। हाँ तो? हाँ तो का करती है? गर्लफ्रेंड किस लिए बनी हूँ? चला ठीक है, तो शादी कर लेब। शादी नहीं करोगे मेरे से? कर लेब, कर लेब। हाँ तो फिर इतना रोबा क्यों रहे हो? 5 साल से हमका गाँव जाए ना देता हूँ, यहीं फंसा के रखे हो, सारा पैसा हम जौन कमाई कुल चूस लेत हूँ। अरे तो गाँव जाके क्या करोगे बेबी, मेरे साथ रहो ना। चला ठीक है। हाँ, जो खुशी मैं तुमको दे दूंगी ना, वो तुम्हारी वो दूसरी वाली बीबी नहीं दे पाएगी। नया नया जानता हूँ शर्ट ले है, और ये देखा ये, अबे नया चश्मा ले एकदम, देखता हूँ। ये ना गाँव की ना वो गंवार वाली निशानी है, ठीक है? इसको तोड़ दो, ठीक है? अरे लगा रहा है तब जाना है कि हम मॉल से ले बाटी। अच्छा, मॉल का कपड़ा लग रहा है, पहली बार पहन रहे हो, है ना? हाँ। हाँ, मुझे पता चल रहा है। अच्छा, चला जानता हूँ, हाँ। चला पार्क में बढ़िया फर्स्ट क्लास तोका घुमाई देही। हाँ, ठीक है, घुमा दो और कुछ खिला भी दो, भूख बहुत तेज से लगा है। आवा। हाँ, चलो। आवा। अरे भैया, काय पाहिजे? अरे यार, हिंदी में बोला कि अलबी तलबी बोला था? अरे भैया, आपको क्या चाहिए? हाँ, चुप रहा, हरानी बोला है। तुम यूपी वाले ना पूरा गंवार के गंवार रह गए। ये स्टिकर लगा के क्यों घूम रहे हो, क्या दिखाना चाहते हो? चुप रहा, हमरे यूपी वालन गंवार न बोला, ठीक है? सारा खर्चा तोहार 5 साल से हम उठावत है, तोहार नीचे से लगाए के ऊपर तक ए टू जेड सारा पैसा मैं खर्चा करता है। ए टू जेड नहीं होता है, ए टू डेड होता है। हाँ, वही, वही। हाँ, वही। तुम्हारे चक्कर में भी ना पूरे गंवार होते चली जा रही हूँ, ठीक है? गाँव के गंवार हो तो क्या जानोगे ये चीजें क्या होता है, क्या नहीं होता है। ये देखो, जैसे झोला पहन के आ गए हो, ऐसे नहीं पहनना चाहिए, ठीक है? तू ना बोरा पहने ही। बोरा ही पहन के आए हो, स्मार्ट बन के रहो मेरे जैसा, ठीक है? चला आवा। हाँ, स्वामी, मुझे वो रेड वाला चुनरी दिला दो। चुप रहा, कौनो देखबू दुकान, लुक छाली जाबू, कहबू हमका ई दिवाई दे, ऊ दिवाई दे, एक्कौ दुकान कौथे छोड़त ना होबू, कुल दुकान में घुस जाबू। स्वामी। रुक जा, जेबा ना चेक करा, ठीक बा? मारे एकदम जेबा झार कंगाल के दिए हो। अरे, मेरे लिए कुछ दिला दो ना यहाँ दुकान से। अरे, मेरे लिए कुछ दिला दो दुकान से। वो रेड वाली चुनरी दिला दो। का करबू चुनरी? जब हमारी तुम्हारी शादी होगी तो वही मैं पहन के बैठूंगी मंडप में। अरे, तो जब शादी होए तब होए, ठीक बा, अबे नाई। और तो कोई दूसरा ले लेगा, दिला दो मुझे। चुप रहा, हम कुछ ना देवा, एकदम कंगाल है, हमरे लगे जानता हूँ, 1 रुपया ना आइबे। अरे, जब तुम्हारा औकात नहीं है खर्चा उठाने का तो गर्लफ्रेंड क्यों बनाते हो? हाँ, क्यों बनाते, बोलो? अरे, तो तोका हम थोड़ी बना रहे गर्लफ्रेंड, तू हमका स्टेशन पे मिली रहे, लाइन मारे रहू। लाइन नहीं, तुमको घंटा मारी थी, तुम मेरे पीछे पड़े थे, ठीक है? कब से मेरे पीछे, पिछला 5 महीने से पड़े थे, तब जाके मैं तुमसे पटी हूँ, ठीक है? चुप रहा, ज्यादा जिन भुकवावा हमका। इसको निकाल के फेंको। इतना महंगा चश्मा ले आई, ठीक है? एक तू मारबू। अरे यार, मेरा बेइज्जती करवा दोगे तुम, इसको निकालो। चुपचाप चला, पार्क में बढ़िया से घूमा जा, चला। अब मुझे चुनरी दिला दो। ना देवा बाबा। दिला दो। चल। लो भैया, इसको भी ले लो, नहीं लूंगी। अरे भैया, कुछ तो ले लो। अरे पगले, पकड़ेगा। क्या करूंगी इसको? चल। अरे ले लो भैया, भैया। दिला दो। आओ। बेबी सुनो ना, मुझे कुछ खिला दो। चुप रहा, तोहार छड़ियन गिनाए मुँह चलत है। बेबी ये खिला दो, बेबी ये खिला दो, हमरे पास 1 रुपया ना, ठीक बा? जब से दर्शन करवाए ना, कुछ खिलाए नहीं हो, भूखे पेट मार रहे हो मुझे। चुपचाप चला, जानता हूँ, फर्स्ट क्लास पहले पार्क में बैठब, ओकरे बाद चपकी चपकावे, फिर आगे बात होए। पता नहीं तुम्हारा पार्क कब आएगा, मुझे तो समझ में नहीं आ रहा। खाली पैदल मुझे दौड़ाए जा रहे हो, दौड़ाए जा रहे हो, तुम्हारे पास कोई काम धाम है नहीं। और ये गंवार जैसे हरकतें मत करो, निकाल के फेंको इसको। चुप रहा, इतना महंगा चश्मा तोहार बापो न देखे होइहैं। अरे, स्टिकर निकाल दो पागल। अरे महंगा है, ठीक है। और मेरे बाप के ऊपर चढ़ोगे ना तो ठीक नहीं होगा, पहले बता दे रही हूँ। चुपचाप चला। हाँ, चलो। आवा। ठीक है। ए, क्या? पागल ना बोला, ठीक हो? तोहार 5 साल से खर्चा देखत है हम। हाँ, कितना देख लिया खर्चा? कौन सा मुझे स्कॉर्पियो दिला दिया? बेबी, चलो स्कॉर्पियो से चलते हैं हम दोनों। तोरे चक्कर में ना हम बम्बई रह गया, ठीक बा? यूपी गबे न के। हाँ, यूपी जाने की कोई जरूरत नहीं, वहाँ जाओगे ना और गंवार बन जाओगे, ठीक है? ज्यादा ना बोला, ठीक है? अमेरिका से आई हो का तू? और वैसे ना, आज मैं तुम्हें ले चलूंगी ना, ये झोला उतार के कुछ अच्छा से दिलवा दूंगी। चला, ठीक है, चला आवा। हाँ, चलो। ई का भाई? अरे, मैं ऐसे चलती हूँ, मेरी आदत है। आवा। माई हो। का? आज जवन बाटे पूरे पाथर ओथर ना, चला ढोई दे, और जौन पैसा मिले ना, चलू तू हमका शॉपिंग कराई दे, काने में के पाँच छह सेट कपड़ा उपड़ा देवाई दे, जूती चप्पल उप्पल। कम न परे पाँच छह सेट? हाँ, तो 10 सेट देवाई दो, में कौन बड़ी बात बा? अरे, मोहना बंद करे रहा, इहाँ खाए के जवन आए ने, घरे में राशन नाई बाटे, कैसो जवन आए, मजूरी कई के संझा के दुई रोटी बनात है, खाए जात है, और तोहका चली शॉपिंग कराई दे, 10 सेट कपड़ा देवाई दे, झुमका देवाई दे, आग लागे जवन आए तोहरे फैशन में। आग लागे फैशन में। चला। अच्छा माई, एक बात कही? हाँ। जवन है, हे पापा पैसा लेकिन तू कहाँ से अपन लाली लिपस्टिक लगावत हो? कहाँ से तई लगाए है? हम कहाँ से लगाए हैं? नाहीं, कहाँ से लगाए? चोरी के लेके आए हैं? नाहीं, हम रखे रहे। तू कहाँ से लगाऊ? रखे रहू है। एकरे मतलब पैसा नाहीं देता है ना, तो हम फुहरियन की नाहीं रही। हाँ, तो और का? और का? रंगाए हो पूरा? जवन बचत है, मजूरी करत है, अपने पसीने क कमाई है, खरीदत ही है, जवन आए पहिरत ही है। उनकर नदीगाड़ू, वो तो मरत हैं जाई के। 5 साल होई कि 5 साल घरे नाहीं आवत हैं। और जब फोन करब, तो उहे 1000-500 खर्चा पानी भेज देइहैं। उनका नदीगाड़ू जनाते नाहीं ने। उतने में तोहका से पढ़ाई कि हम खर्चा चलाई कि जवन तू कहत हऊ शॉपिंग करा, तोहर शॉपिंग कराई। तू गलत कहू माई। का गलत कहे है? उतने में तोहका पढ़ाई कि अपना पढ़े का काहे के चाही तोहका? हाँ, तो ये सही कहते, चल एका पकड़। हाँ, हाँ, चला। हाँ, उठावा। आज उनका, अरे हमका जिन उठावा, तू अपने पकड़ा। इतना वजन बा माई। अरे पकड़, घाम लागत तो ऐसे ही दिमाग खराब करके रखे हैं इन्हें। खाए बदे अढ़ाइये पे खाए लें, जा ले कुरवा। इही कुरवा? नाहीं, हमार कुरवा। इतना बड़ा बड़ा पाथर बा, उठबो न करे। आ नदीगाड़ू लगे ना फोन करब ना, त इनका इतना गरियाउब कि रहउब ना, जवन आए कि तो बम्बई रही कि तो घरे छोड़ के भागी यहीं। के किरान बा माई तू? तोर बाप। कैसे से बोलता हो हमका? चल पकड़। उतना वजन हम ना ले जाए पाउब। ना ले जाबू? हाँ। आज संझक तक तोका खाना न मिले। काहे के? रुका, फोन लगावत ही दहिजरू नातिक लगे, मारे हैं ना, जिंदगी एकदम हमार से नाश कइ देहे हैं। अरे रे रे रे! ओ, अरे माई, पगला न होगा। का बदमाशी करत हो? और चढ़ जा, दो चढ़ जा। आय, आय, गोड़वा तोड़ दू मारू एकदम। हम ना तूरे, पकड़ ले। अबले टूटिन के होते, चला, ऊ पैसा के जवन आज दवाई करावे के पड़तई। इतना जोर घाम लागत है, कहाँ बा नदीगाड़ा? नंबरवो ना देखात बाटे। इहे, इहे बूढ़ा, इहे, इहे। रुक जे, लगावइ दे। लागत बे। आवाज ये अरे तेज करे है, तेज करे है, रुक। लागत है ना, इन्हें नदीगाड़ा का जानी कौने बिली में धरे रहत हैं। हट, नाहीं लागत बा फोन। फिर से लगा, तू रहे तोरे पागल हो एकदम। अच्छा, देख, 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 तोरे देखात, हमरे त नाहीं देखात, कम देखात है। हाँ, लाग बा। उठावा, उठावा, नदीगाड़ू। शांत रह तू, नाहीं उठावे दे तू नाहीं। आवा। कुछ खिला पिला नहीं रहे हो, खाली बस इधर उधर, इधर उधर मुझे चकमा दे रहे हो। अच्छा, तो ये बतावा। क्या? जवन परसदवा रहा, नारियलवा, वारियलवा का भा? अरे, वो मैं ना गरीबों में दान कर दी। अरे, वो काम खवैया रहे। अरे, तो खाने वाले थे तो वो भी तो गरीब थे बेचारे, कह रहे थे, "दे दो, दे दो, दे दो", तो मैंने दे दिया। अरे, बड़की दानी बनी हो, हम ना खाई तो का? अरे, तुम क्या खाते हैं? तुम गंवार छाप, वैसे भी प्रसाद खाना जानते नहीं हो। चला, ठीक है, आवा। हाँ, चलो, कुछ खिलाए तो थे नहीं मुझे। चुप रहा, ठीक, ज्यादा ना बोला, चला पहले पार्क घूमा। चलो। हाँ। चिल्लाते हो। आवा, ई पार्क जवन चारों ओर देखत हो ना, एका आपन समझा, ठीक बा? हाँ, हाँ, ये तुम्हारे बाप का है। हमरे बाप के ऊपर ना चढ़ा करा, ठीक बा? हाँ, तो क्या फालतू बकवास कर रहे हो? चुपचाप चला, झलुआ झूला। हाँ, चलो, ठीक है। चला। देखो, गिराओ जिन हमका। रुक जा, रुक जा, रुक जा। गिर जाऊंगी मैं। रुक जा, रुक जा, फोन आवत बा, फोन। हाँ, उठा लो। अब बोलू जिन, ठीक है? ठीक है। हमरे मेहरारू क फोन है, कुछ बोलू ना, नहीं ओकर शक हो जाए, ठीक बा? थोड़ा स्पीकर पे डालना। हाँ, डालत है। हेलो। हेलो। हाँ। अरे नदीगाड़ू, कहाँ बाटा? हम इतना फोन लगावत हई, कहाँ मरत है? अरे त का हियाँ गोड़ झुलावत है, का हियाँ ड्यूटी बाटी, ठीक बा? फालतू ना घूमत है। अरे ड्यूटी बाटा नदीगाड़ू, हियाँ पैसा नाहीं ने, जब कहा तू है 1000-1500 भेज देबा, उतने में खर्चा चलत है। चुप रहा, ठीक बा भाई, हमार सेठ बोले लागे, ठीक बा, तू फोन रखा। ए, पहले बात सुन ले, तब फोन रखा, नहीं जनते नहीं। बोला, बोला। पैसा मनाई नहीं भेज दे, और नहीं जवन है ना, हम सुबेरे जवन है ट्रेन पकड़ के आई थे, तब देखी तो तोहका का तू करत है। अरे तू आवा जिन, ठीक बा, पैसा आज हम तोरा शाम के लगाउब, ठीक बा? ठीक बा, नदीगाड़ू ना। हाँ। 5 साल होइ गया, वो झिरखिरी ना देखात घरे। और सुना। हाँ। जबई ना तबई ना फोन जिन टिनटिनावा करा, ठीक बा? हम ड्यूटी पर, हमरे पास फालतू समय ना बा। अरे तो कै बजे फोन करी, टाइम बताई देना हमका। देखा, जब मन कहे तोहार तबई तुरंत फोन उठा लेबू, फोन टिनटिनाई देबू, एका ना देखबू, इहाँ फालतू ना बैठे, ठीक बा? तोहरी की नाई ना, हम फालतू खाली नाई है, हमरे पास बहुत काम रहत है। अच्छा, पैसा भेजबा कि नाहीं तू? अरे भाई, भेज दे, फोन रख, हमरे सेठ बुलावत है ना। चलो। हाँ। ठीक है, पैसा मनई ना याद कर भेज दी है। अरे रखा, हाँ सेठ, हाँ, हाँ सेठ, आता हूँ, आता हूँ सेठ। रुका, रखा फोन जल्दी। तुम उसको पैसा भेजने वाले हो? अरे जनबू न, अगर पैसा ओका ना भेजब ना, तो चली जाए बम्बई उ दौड़ के। और जनतू ना बहुत चालाक बा, और आए ही हमका कूट दे, भंडा फूट जाए, ना हमार शादी हो पाए, ना तोहार हो पाए। तो तुम सारा पैसा उसको भेज दोगे तो मुझे क्या दोगे? अरे 1500 का भेज देब, अपन खर्चा पानी चलाऊंगा, परी रहे। अब हम तोका लेके मजा करब। चलो ठीक है। हाँ, चला झूला। हाँ। देखो गिराओ जिन, ए चचवा चचवा फैला लिया। रुक जाओ। गिर जाऊंगी, इतना तेजी से नहीं झूला जाता बकलोल। अब तो, अब चला जानता हूँ, रूम पर चला, फर्स्ट क्लास दोनों जने हम मजा किया जाए। हाँ, चलो ठीक है। चलाओ, चली। चलो। आवा, उतरा। आराम से। आवा, आवा, पहले बाहीं में बाहीं डाला। हाँ। या। हाँ, चलो। आओ रानी। हाँ, चलो। या। आओ, माय डार्लिंग। हाँ, माय बाबू बोलो। जानू। हाँ। जानत हूँ। हाँ। यहीं तालाब में चला नहावा जाए। इसमें? हाँ। कैसे नहाएंगे? ऐसे कूदा जाए, तोका मुंह ढकेल देई। नहीं, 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 हमको डर लगता है, हम कभी नहाते नहीं हैं तालाब में। मेरे यहाँ ना स्विमिंग पूल है, मैं उसमें नहाती हूँ। जब दोनों जने साथ साथ नहाब ना, तब जाके मजा आए। अच्छा, तो पहले तुम चलो, आगे चलो, पीछे मैं आ जाऊंगी। नहीं, पहले तू चला, ठीक बा? हाँ। हम नहीं, आगे नहीं जाऊंगी। अरे जानता हूँ, हाँ। वह गार्ड आवत, गार्ड, चला भागा। कहाँ? आओ चले रूम पे चल जाए। चल, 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 चल। अरे पागल हो क्या, पूरा गिलहरी को चुम्मा ले रहे हो? हमका जानता हूँ ना, कुकुर बहुत पसंद बा। अरे छी, छी। हाँ, सही कह रहे, कुत्ते को कुत्ता ही पसंद आता है, ठीक है? अच्छा, हम कुत्ता ही? हाँ, तो क्या? कुत्ते को कहीं चुम्मा ले रहे हो, कहीं गिलहरी की चुम्मा ले रहे हो। मुझे कभी लिए हो, किस किए हो? अगर हम कुत्ता ही, फिर हमरे पीछे का तू टहरत हो, का पागल भई हो? अरे, वो प्यार करती हूँ ना, इसलिए तुम्हारे प्यार में पागल जो हूँ। अच्छा, प्यार करत हू? हाँ। चला जानते हो, रूम में पे ना, फर्स्ट क्लास तोका कौनो चीज खियाई, पार्सल लेके चलब, ओकरे बाद वहीं रूम में खूब प्यार किया जाए। कहाँ खिलाते हो कुछ? खाली बस झूठा बोलते हो, खिलाऊंगा, खिलाऊंगा। कुछ खिलाए हो? चला तोका अपने हाथ से खियाउब रानी, माय स्वीट हार्ट, डार्लिंग। मेरा मेकअप छूट जाएगा। आओ जान, चलो रूम पे चलते हैं। Let's go. आओ। आवा रानी, आवा। जानता हूँ रानी। हाँ। तोका लिया चला फर्स्ट क्लास रूम में अपना वड़ा पाव खियाउब। अरे मैं 10 रुपए का सड़ा हुआ वड़ा पाव नहीं खाऊंगी, ठीक है? क्या बोलते हैं उसको, डॉनी पिज्जा खाऊंगी। डॉनी पिज्जा ना, डोमिनोज पिज्जा। अच्छा, आपको पता है? हाँ, बोले के सहूर ना है ना, हमका गंवार कहा तू, तू बड़की गंवार हो, ठीक बा? अरे तो तुम ज्यादा पढ़ाई की हो ना, बस गांव में रहते हो, गंवार जैसी हरकतें करते हो। और सड़ा पाव ना खा, ठीक बा? पूरा बम्बई जौन है ना, वहीं वड़ा पाव चलत है। नहीं, बट मुझे सड़ा हुआ लगता है। और सुनो, बदतमीज, ये गंवार जैसा हरकतें मत किया करो, ऐसे पकड़ के ले जा रहे हो, मैं भैंस हूँ? चल अच्छा, आवा। बस भैया, बस यहीं रोक देता है। उतर बिट्टी। आ गया बम्बई माई? आ गया बम्बई। नदी गाड़ू हमका हल्के में लेत रहन है, सोचन हम कभो बम्बई पहुँचिन न पउबे। अरे कैसे ना पहुँचब, चलत है ने, देखी त नदी गाड़ू काऊ करत हन। 5 साल हो गयो, 5 साल से घरे ना जात हन, मरत हन। भैया, कै रुपये भा? ला भैया, जा, चल। हाँ माई, चलत ही, अच्छा अच्छा कपड़ा लेब, अच्छा अच्छा मेकअप कराओ। जवन काम करे चलत पहिले ओका करा, एकरे बाद कपड़ा मेकअप के बाद में लहू। तोरे तो उहे कम पड़ी रहत है। चला। ठीक बात है। भाई, सिगरेट में ना माल भर के पीने का मजा ही कुछ और है। सही बोल रहे हो भाई। हे बिट्टी, हे रुक, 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 ते। का भा? डगरिये भुलाई गई, इन्हने सरस की पूछ लेने, इन्हन बताई देही। पूछ ला। हे भैया, हम बोला। भातपीढ़ी जाए के रहा। भातपाड़ा जाओगे? अरे हम बोल रहे हैं तुम चलो हमरा रूम पे। हे छुआ जिन, मारब वहाँ चप्पल निकाल के। अरे हम तुमको रात पाड़ा करते हैं। अरे रे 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 रे, तू सब एकदम निकम्मा यहाँ गया का है? भौजी। हे भैया। ए, अब आई तेरे को क्या मैं ऐसा वैसा दिखता क्या? भैया, रास्ता पूछत है, मनई कि नहीं, बतावे कोई बतावे। जाओ ना, इधर से जाने का, उधर से आने का, मेरे से क्यों पूछने का? बैठा हाथ गया चोर सस, चार चार जने साँड़े सस, और जौन है केहू रास्ता पूछत है तो कैसे छेड़ जात है? अरे भाभी, मैं क्या बोला, इधर से जाने का, उधर से आ गया भातपाड़ा। आज रात पाड़ा करते हैं ना, चलिए ना। हट ना दिगाड़े नहीं ते। हे, हे। और बाकी नहीं। ज्यादा बोलती है क्या? ए भाई, देख ना। ए यार। हे, हे, हमरे बिटिया के हाथ जिन लगाया, बताइ देत है ना, इतना पूरा बदतीसी ना, बहरे निकाल के धइ देब। हम सबे गाँव सहित हमें से उल्लू समझता है तू सबे। हाँ। जान दे, जान दे यार, जान दे, जाओ। जनता नहीं, हम कहीं चपड़ा चटाई चटाई इतना मारब रे, इतना मारब रे कि अकल तो ठिकाने आ जाए। हाँ, जा निकल। हेका देखला, हेका देखला, लागत है अबे काल पैदा भा नदीगाड़ा, इहो दाची आड़त है। एकर माई है सिखाए है नदीगाड़ा, ना नदीगाड़े नहीं था। हाँ भौजी, चलेंगे। हे बिट्टी, भाग चल रे। पागल है रे भौजाई तो यार, हम लोग ने क्या गलत किया? अपन ने कुछ किया ही नहीं। क्या यार, पूरा शर्ट खराब कर दिया ला यार। भाई, तुम बोलो तो अभी उठा लेते हैं। ए, फालतू बात मत करने का क्या? जितना बोलने का उतने करने, इसको देखेंगे बाद में, चलो। रानी। हाँ। लखा। आ ला खा। हे, हे नतिगाड़ू, हे, एहरिया देखा। के आ? अरे, एहरिया देखा, ए भैंसाऊ। अरे रानी, तू कब आइ गऊ? अरे, हमहूँ आइ गया नतिगाड़ू, इहे तू 5 साल से करत है, ई के है? अरे, ई नौकरानी आ जाए तो घर वाला साफ करत है, खाना वाना बनवत है। नौकरानी है? हाँ। लागत तो नाहीं है नौकरानी है। अच्छा, ई बतावा, कहाँ के रिवाज है कि नौकरानी के अपने हाथे से ठुसाई जात है? अरे, इनकर हथवा ना मोचुक गया बा, तो अम्मन थोड़ा मूव वूव लगाए बाटिन, त हम कहे खिया दे इनका। अरे नतिगाड़ू, तू जितना करत बाटा 5 साल से ना, हमार करेजा जानत बाटइ। इही के मारी हम आए, हम कहे अब हम चल के अपने आँखी से देखब, देखी काउ करत हन। चुप रहा, जन तू है ना भाई, ड्यूटी से आए, कपड़ा निकाले है, कपड़ा निकाल के देखा, उघारे बैठे, तब तक टपक पड़ू। टपक पड़े हो, फोन करे, फोन ना उठाई ही, समय समय से पैसा ना भेजी ही, 5 साल से पता नहीं काउ करत हन है। अच्छा, ये बताओ, तू हमका जब जान रहे हो, हम कहाँ बाटी और कैसे बम्बई तू चले जाओ? अरे नतिगाड़ू, हमका पागल समझे, हम पूछत पूछत आए हैं। तू बाप हा का हुआ नतिगाड़ू, हमसे पूछत पूछत आ गए हैं। बता दो ना, मैं कौन हूँ तुम्हारी। हे, हे, का कहा था है? मैं इनसे ये पूछ रही हूँ कि झाड़ू पोछा किधर करना। अरे, मेरा फोन बज रहा है क्या? मेरा तो नहीं है। किसका बज रहा है फोन? अरे, जाने दो, तुम पहले खाओ। ए, दहिया रुकना चाहिए। अब तोहार ना हाथ गोड़ मार के हम तोड़ दे, बहुत बर्दाश्त करे, अब एको पैसा ना बर्दाश्त कर पाई। और तू निकल आई जल्दी से। इनको बताओगे कि मैं बताऊं सच्चाई क्या है? अरे, नौकरानी जन तू है ये ना। बतावा तू क्या हो? मैं बता दूंगी, तुम बता रहे हो कि नहीं? कुछ जिन बोला। अरे हे, तोका किस नौकरानी कहते हैं? इतना नीक मैं ना। ए, चुप रहा, कुछ जिन बोला, हम बात करता ही ना। मैं इसकी होने वाली बीबी हूँ। अरे मोरे माई रे, किरहवा तई है करत है यहाँ आइके। तोहरे लाज शरम नाय लागत है, इनका नतिगाड़ू बियाह भवा बाटे। ओ hello, just shut up, okay? मैं इसकी बीबी होने वाली हूँ, ठीक है? मेरी इससे शादी होने वाली है। बाबू, I love you। हे, हे, दूरी रहा। ये क्या? का हुआ नतिगाड़ू तू? अरे, हम कहते हैं नतिगाड़ू पगलान है, तो कहीं टकलहू मिल गए रहन है। मैं इनसे बहुत प्यार करती हूँ, मैं इनके बिना नहीं रह चुप रहा, कैसे उल्टा सीधा बोलता हूँ? नहीं, तुम सच्चाई बताओ ना मुझे, इन लोग को भरम में रख रहे हो क्यों? दीदी, उल्टा सीधा ना बोला। What nonsense, मैं तुम्हारी दीदी लगती हूँ? ई नौकरानी है, जानता हूँ, उल्टा सीधा बोलत बा। नो, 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 मैं नौकरानी नहीं, 5 साल से ये ना नेवरा मेरे पास रह रहा है। हे माई, तू जानत हू ना कितना निक बाटे ने पापा तोहार, मतलब हमार पापा, हम भुला जाए। तू पगला गया हो अपने बाप की नाम, कहत रहे ना, तहार असर अपने गोपर की नाम बाटू तू। अच्छा ना, तू खा ले। हम ना खाब की रहू। अगर तुमने उसको खिलाया ना तो मैं तुम्हारी कसम खा के कह रही हूँ, मैं जहर खा के मर जाऊँ। अच्छा, पकड़, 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 पकड़। पकड़ा। हाँ, ठीक है। देखा, बहुत उनका मुहात है ना, हे? रख मोबाइल। केकर है? छोड़ फोन। एक बात बताओ, तुम कहीं तीसरा तो नहीं रखे हो? तुम्हारे फोन पे फोन आ रहा है, सच बता दो। देखा रानी, जवन को बताई बात सफा, ये बाटिन गाँव वाली और तू हो बाहर वाली। मतलब हम दोनों को मैनेज करना पड़ेगा? मतलब ये गाँव वाली और तू ना बम्बई वाली। ए, हे नतिगाड़ू, एक काम करा, तू ना अपन बोरिया बिस्तर उठावा यहाँ से, अब्बे निकला। अब हम यही कमाब और नतिगाड़ू तू हमका 500 रुपये महीने भेजत रहा ना, हम तोहका 2000 भेजब। हाँ। लेकिन जा तू घरे। बहुत सही। चलो स्वामी, हम दोनों यहाँ से चलते हैं। कहाँ चली? गोरेगांव में वहीं रूम ले लेंगे और हम दोनों एक दूसरे के साथ रहेंगे, वहाँ कोई डिस्टर्ब भी नहीं करेगा। गोरेगांव गोकुल धाम में ना? हाँ। हमरे मामा रहते हैं ना, वो हमका रूम दिवा देंगे। नहीं, मामा की कोई जरूरत नहीं, कोई रिलेशन वहाँ नहीं बनाना है, बस हम और आप दोनों, और हमारा कभी बेबी आ जाएगा जब, तो हम तीन लोग हो जाएंगे। जा। जाते हैं। जा नतिगाड़ू, तोहार ना जरूरत नाई बाटे, और ये रूम पे ना कभो दिखाई जिन पर, बताई देते नाई, बोटी बोटी करवा के बहवाई देबू ही नाला में। देखा, तोहर जरूरत हमका नहीं, ठीक बा? हम बहुत दिन सोचते तोसे तलाक ले लेई, लेकिन तोहर हम कहते खर्चा कैसे 1500 भेजे गए। जा, जा नतिगाड़ू, जब रूम लेके रहबा ना, पता चले जब भाड़ा भरे के पड़े तब। हम अपने रानी के प्यार में पागल ही, अब हमरे लिए नहीं सब कुछ है, तुम्हारे लिए कुछ ना हो। अरे नतिगाड़ू, हमेशा ना प्यार ना काम देता है। हे, हे, हे। रानी, सुनो बात। हाँ। तू हमका कहूँ छोड़ जिन, ठीक बा? नहीं, मैं तुमको कभी नहीं छोड़ूंगी। मैं तुमको अपना बना के हमेशा अपने कलेजे के टुकड़ा बना के रखूंगी। हे देखा, जब हे ही ना पहिने, हाउ ना चपौबा ना, गोड़े पे लात मार के भगाई देई ही। ए, हेलो, ज्यादा टपर टपर मत बोलो, ठीक है? मैं इनको आजीवन तक ऐसे खुश रखूंगी ना, 1 रुपये मुझे नहीं खिलाएंगे ना, फिर भी मैं इनके साथ खुश रहूंगी। हम जानत हई। खात बात है। ए, तू ज्यादा टपर टपर मत बोलो, इनको बोलो, कौन है ये बदतमीज? ए, चुप रहो रे, बाप से ऐसे बात कर जाते हैं, चुप। ओह, what nonsense! ये तुम्हारी बेटी है? और का? इतनी बड़ी? Oh my God! तू हमार बाप ना हो, तू कुकुर हो, कुकुर। स्वामी, चलो जल्दी। जाओ, निकलो जल्दी से ऐसे। क्या समझा, बाप कैसे बोल जाता है? अरे नतिगाड़ू, जब बाप की कोनो इज्जत ना है ना मेहरारू और बिटिया के, तो मेहरारू और बिटिया कितना इज्जत तोहार करही। हाँ, निकल। ए, रानी, एकला ले जानता हूँ, बहुत महंगा है। छोड़ो यार, ये दोनों खा लेंगे, भूखे हैं। अरे, इतना हमसे ना भूखी है, तोहार जुठा रखा बा, जा यहाँ से निकले। बात सुन हमार, बात सुन ला। आज पर हमारे लगे फोन फान जिन की, इन कहो कि हमका 1000 रुपये, 500 रुपये भेज दे, ठीक बा? अरे नतिगाड़ू, अब हम खुदे कमाबे, तू देखा, तू देखा हम कैसे कमाई थे। हाँ, और सुन ला, ये रूम हमारा है, हमारे नाम में, ठीक बा? एक हर महीना हमारे लगे भाड़ा भेजे जाओ। हे ही दे दे, हे ही लुआ ठा। गाँव की गंवार छाप हो, तुम क्या कमाओगी? अपना पेट भर लो, वही बहुत बड़ी बात है। हाँ, तो हम खुदे देखत ही। हाँ। अब बाहों में बाहें डाल के। हाँ। आओ। अरे रच्चो, लाज शरम नाई लागत किरहवा के। अरे माई हे, अब एकदम ऐश से रह जाए, अब तो चला ही गए ना सभे। अरे तोहका लागत ना तू ऐसे रह लेबू, तो हमार जियरा जानत है नतिगण हमरे संगे काऊ काऊ करे। हमका पहिले ना आवे के रहा, जब बहकावत रहा ना कि हमका 5 साल हमार सेठ छुट्टी ना देते, हम काश पहिले ना आई होती ना तो आज ही दिन देखे न पड़ता। पहिले सुना, जौन घर और हम कुल रखे हुए ज्यादा पैसे वैसे ना, पूरा हम सबे ले ले हुए मतलब। अच्छा चुप मारे रहा। आवा अंदर, हम जाते देखे।